छोटकी कहाँ गईसी रे? अरे आइ जा तनी चटनी बाँटि दे, बुढ़िया कहिसी। कैसे बहिनी होरी, भैया बाबू लोग, गुड मॉर्निंग। आज बनाए रहन बहिनी होरी निमोना। आप लोग का परसंग है निमोना? हमका तो बहिनी भाई जब हरा मटर देसी हुए लागत बहिनी, हमका बहुत निमोना बनाए बनाए बढ़िया खाई था। अरे छोटकी आइ जाओ, देखो बहिनी बढ़िया निमोना बना। का बड़कई जीजी, 2 मिनट कहू के लगे खड़े हुए नहीं देतू, मर जाओ कि खड़ी होइ जाए कहू के लगे बतवाई लई। काम मा काम अढ़ाए रहती। देख्या बहिनी, मने कुछ बोलित नहीं तो देख्या बहिनी, यही तनकी देवरानी आजकल मिलती। हाँ, जेठानिन का हुकुम चलावे के चाही, तो जेठानिन का उल्टा तुमका दुरियाई दिए। मने छोटका लड़ासी ना हुआ, अब हम कुछ बोला नहीं। यह कहा कि हम ती ऐसे जौन है सब्जी उब्जी छौंकी दीन, सब कुछ बनाई दीन, ती जौन है चटनी बाँटी दे, धनिया लहसुन सब सिलबट्टा पहिया रखा, खाली तोहिका बाँटे का है। मारे गुधुन आए लाग गुधुन गुधुन। अरे बड़कई जीजी, जब एतना काम कर लिहा त का चटनिवा नहीं बाँटि सकतू? अरे वहाँ पीस पास के धर दिया तू, आ को कहिसी चटनी पटनी खाए का? जब निमोना बन रहा, सूखी सब्जी बन गया, कुम्हड़ावा केरी, सब चीज बन गवा, दुइ दुइ आइटम खुदै, तो का करिए चटनी बंटवाई के? हमार नहीं खाए का मन जाने कि नहीं, आ ना हमई खातिन बनाओ तुम, आ ना हम खाबे तुम्हार चटनी पीसी पीसा, हमका खाए कोई तो हम कर दिया। बूढ़ा टूढ़ा कहीं नहीं, अपनी सास खातिन बनाओ तो बनाई दियो। का हो बड़कई जीजी, हम तो मना नहीं करन कि नहीं हम चटनी पीस लियाबे तो तुम ना खायो। नहीं, नहीं, रहे दियो, हमका ना चाहिए कहू के चटनी चटना, हम अपने सब्जिन में खुश हैं। गुस्साए गई बहिनी, हमारी बड़कई जीजी गुस्साए गई आज हमसे। अब वैसी बहिनिन से का बताऊ तू गुस्साए गई, वही तनका तुम काम ही करतू, आई बोली हस दाग दियो, हैं? हम का कहें तुमसे, का कह दीना तुमका, कौन लाठी मार दीना? सिलौटी बिना चटनी कैसे बनी, कैसे बनी रामा, कैसे बनी? सिलौटी बिना चटनी कैसे बनी? सिलौटी बिना चटनी कैसे बनी? अरे लहसुनिया बिना चटनी कैसे बनी? अरे मिर्चा बिना चटनी कैसे बनी? अरे धनिया बिना चटनी कैसे बनी? अरे नमक बिना चटनी कैसे बनी? कैसे बनी हो रामा, कैसे बनी? सिलबट्टे बिना चटनी कैसे बनी? हाँ बहिनी होरी, सिलबट्टेन का चटनी नीक लागत। हुआँ गएन है बहिनी दिल्ली मइहाँ, जब अपने झिनकुआ के बप्पा का साथे। हुआँ देखेन है बहिनी हमार मकान मलकिनीवा। हाँ, वही मिक्सी में घुर्र से घुमाई दिए बहिनी, आ 2 सेकंड में चटनीवा बन जाए। लेकिन बहिनी एक बात बताई, जौन सिलौटी के चटनी बिना स्वाद आवत है जौन, वह बहिनी वही में जौन है कि मिक्सियवा मइहाँ जब पिसती नहीं पानी डारी के वही मइहाँ गीली गीली, जैसे लागत है चटनी खाए वाली नहीं बहिनी, पिए वाली। हाँ। सही कहे बड़कई जीजी, ही विध के चटनी बनत पिए वाली का? हम तो आज पहली बार सुना। हाँ रे छोटकी, यही तरह के हुआँ चटनी बनाई जा दिल्ली में यहाँ। अरे भौजी, केउ है घर मा? भौजी हो। अरे केउ आही बहिनी, भीतरे के चली आ बहिनी, रसोइया मा ऐसी खाना बनाई अंगनवा मा। अरे दरवाजा तो नहीं, दरवाजा तो खोल के आन। चली आ बहिनी को आही। अरे खाना बनावतू का भौजी होरी? हाँ बहिनी, खाना बनाई थे। आ, आ, बैठा हुआ। अब विदा होई गई तुम्हारी दीदा? कहाँ विदा होई गई? अम्मा बुलावे का भेजिसी, कही जा मोटका भौजी के बुलाई लाओ, का जनी वो बतावे आए अपन का धरी का उठाई दीदा कहिया बकसवा मइहाँ। अब विदाई हुआ जात है, तब आए खातिर बुलाई लिया अपन जौन है कि धरवा उठवाई दिए, का का बिटिया कहिया धरी, उनके समझ में नहीं आवत। हाँ रे, यही मा समझे कौन जरूरत है बहिनी। अरे तुम्हारी और रिश्तेदार होइहैं, तुम्हारी बुआ उआ होइहैं, मौसी वौसी होइहैं, अपन धरवाई ठुआई दिए, मैं हम का बताई। बहिनी अब का बताई, अब नेवता पाती है नहीं ना हमरे तुम्हारे घर से। अब खान पियन जब बंद होई गा रहा पुरनिया जब नियम, तब से नेवता नहीं आते, तब यही खातिर बहिनी दुआरे नहीं आए ना हमारे संकोच के, नहीं तो आई तो। अब पुराने जमाने में यहाँ भौजी खान पियन छूटी गा, बाबा होरी जौन कही गे रहे, तो नेवता हकारी हमारे तुम्हारे घर से नहीं आते, लेकिन भौजी हमार तुम्हार सबके घरन से पटत है, सबको एक दूसरे से बोलत है, भले खान पियन ना हुए, कौनो बात नहीं ना, लेकिन एक दूसरे से सबको मेल मिलाप व्यवहार तो हइये है, तो कम से कम विदाई कराई दिए, कौनो बात नहीं, नहीं खातू तो ना खायो। अरे उदास काहे होतू बहिनी? अरे वो कहे का हमका मतलब नहीं रहा, मतलब हम खुदे संकोचियाइत रहन कि अब खान पियन नहीं होते तो फिर का जाई, कसा का जाई, ये संकोच लागत रहा। उदास ना हुआ बहिनी, ऐसी हमारे मन में कौनो वा नहीं ना है। खान पियन नहीं तो का भवा, हम विदाई विदाई में यहाँ बुलावे तो काहे ना जाबे? चल अच्छा, चलो आई थे, उदास ना हुआ, बुढ़ीवा से अपने पूछ लई, तब आई। अब बुढ़ीवा हमार मना कर दीस रहा कि बहिनी नेवता पाती हुआ तो नहीं उनके घरन से खान पियन तो ना जाए, तो ई खातिर नहीं गए ना। अब बहिनी उदास ना हुआ, बाकी हमार तुम्हार सबके व्यवहार ठीक है। तो चलो आई थे, अच्छा चलो। अच्छा ठीक है भौजी, जल्दी आए जाओ। अरे तुम टेंशन न लियो, खाना बनि गवा, चलो आई था, अच्छा विदा करवाई देई तो फिर खाना वाना सबका परसी खवाई। चला बड़का जीजी, हाली से चला ना जाए, विदाई देख लीन जाए के दीदा कतना रोआवत है। हाँ, तुमका यह देखम ज्यादा जरूरी रहत है, कह के बिटिया गाँव भरे में कतना रोआवत है। सबकी विदाई में यह तो देखा तू जाए जाए कि वह रोई कि वह रोई कि नहीं रोई, फिर बाद में पंचायत कर तू, चटनी पीस लियो फिर चला जाए। अरे हमारी बिटिया, आहा, अच्छे से रहियो, कौनो शिकायत का मौका ना दिहो। आहा, हमारी लाजी इज्जती रखियो। आहा। हाँ अम्मा, हम बहुत अच्छे से रहबै, कौनो शिकायत का मौका नाई देबै। आहा, तुम चिंता करके बिना फिक्री करके हमका विदा करी दियो। आहा। हाँ बेटवा, हमका पता है हमार बच्चा, हमार बच्चा बहुत नीक गुण सहूर ढंग की है हमार बच्चा। कौनो शिकायत का मौका ना दई हमार बच्चा, मुदा समझावे का फरज हमार आए, हम महतारी आहिन बच्चा। आहा, आहा। जाए दियो काकी, अब न रोवे, मारे रवाई के। बिटिया विदा हुए लागत त फिर हमारे वही तना। अरे हमारी दीदी, अरे हमारी दीदा, चली जइहा तो खाना केउ बनाई? आहा, हमहिन का सब पूरा खाना बनावई का परी, हमहिन का पूरा काम अढ़वा बर्तनो करई का परी। आहा, जल्दी जल्दी ससुरे से आवा करियऊ। आहा। अरे साली साहिबा, तुम तो ऐसे रहे रहे जैसे दीदी हुआँ हमेशा हमेशा के लिए ससुरे जाए रही। अरे लइके आवा करबे, तुमसे मिलाए दियावा करबे, काहे साली साहिबा परेशान ना हुओ। हम जानित है जीजा, हमका मगर फिर भी तुम्हरे ऊपर बिल्कुल भरोसा नहीं ना। आजकल के जेतनिया मर्द रहत है, अपनी अपनी दुल्हनिन का लइके जाती तो वापस मइके लावै मा बहुत नखरा करथी। आहा। जा दीदी जा, हाली से विदा होई जा, जाओ। हम तुमका मनाते रहन दीदा कि जल्दी से तुम्हारा बियाह हुए, फिर हमारा बियाह हुए, तुम्हरे पाछे हमारा बियाह रुका रहा दीदा हो। अब जल्दी तुम विदा होई तबहिन तो हमारी खातिन दुल्हा ढूंढा जाई। ए भौजी होरी, तुम पंचे भेटाई लिए, विदा करा जा दीदा का। अरे हमारी संतोष आनंद, फिर आयो जल्दी से, हमरे साथे साथे कबो साग चरवाऊ तू, कबो निर्वाही करवाऊ तू, बहुत याद आई रे। आहा, हमहू पंचे का कबो फोन उन कर लीन करियो रे, या ना जानियो कि अब बंदरहा उनसे छुट्टी मिल गई रे। आहा। हाँ भौजी, बिल्कुल सबका याद करब, फोन करके हाल चाल लइ लियावा करब। आहा। ना रो हमारी भौजी, आगे आगे जल्दी बढ़त जाओ। अब बड़कई भौजी भेटइहैं, छोटकई भौजी भेटइहैं। जल्दी से हमका कार मा बैठाओ, लॉन्ग ड्राइव करी। आहा। हाँ, काहे नहीं बहिनी, सबका नंबर आवे काहे। आओ बड़कई जीजी, आओ छोटकी, तुहूँ भेटाई लियो। जाओ हमारी संतोषा बच्ची, फिर आयो हाली से अपनिया मनई के साथे। आहा, जल्दी से जाओ, यही कार मा बैठ के लॉन्ग लॉन्ग ड्राइव ड्राइव करो, काहे से के फिर आज के बाद यह कारू ना मिली। आहा, फिर तो तुमका साइकिलिन से आवई का परी। आहा, काहे से तुम्हारी अम्मा साइकिलिन दिहिसी बियाहे मा। आहा। हाँ भौजी, तबहिन त कहित है, हल्दी हल्दी भेटाओ, हल्दी से बैठे का सौखा लागी हवई। आहा। जीजी, तोहूँ भेंटाई लिया भाई। जाओ हमारी बहिनी, निकी तरह से रह्यो। आ जौन अम्मा समझाइस ही, ऊका ध्यान दिहा बहिनी। ठीक है बहिनी संतोषा, कौनो शिकायत का मौका ना दिहउ। नहीं तो हम सबके नाक कटी जाई। आखिर हमहू पड़ोस की भौजिन तो आहिन। हाँ, बिल्कुल भौजी, सबके नाक का ध्यान द्याबई। कहू के नाक ना कटई द्याबई। नहीं तो ब्यासरी कसक पहिरिहउ रे। चला बिटिया, जौन सर सामान रहि गा हुआ धरत उठा, जाओ इनका बैठाओ कार मा। जा हमारी बहिनी, जल्दी आवा जाया। मरात रावत जैसे बेहोश हुए वाली हमन। अरे हमारी भौजी, अब छोड़ो, अब हमका जाई दियो। तुमहिन पंचे 1 घंटा से पकड़े हुआ, माँ दुल्हा बना था। जाई दियो, जाई दियो हमका। जा हमारी बहिनी, अब करिन का सकत है, कउआ बियाह होई गवा, तुम परारी होई गई। जाओ बहिनी हमारे, जाओ बहिनी, जाओ। चलो काकी, घरे चलो, अब यहाँ रुके से कौनो फायदा नहीं। अब विदा विदाई होई गई, चलो काकी, रोटी ओटी खाई लिया जाओ। हाँ, चलो जीजी, हम पंचे चला जाए अपने अपने घर का। चला बिटिया, चला जाए, हमार बिटिया गए, विदा विदाई होई गए, चला, चला जाए घर का।